का जनी झिनकू के बप्पा कहाँ चले गए हैं? अब लइके जाए का रहा, तब का जनी हम सब तैयार मेकअप वेकअप करे खड़ी हैं, तो झिनकू के बप्पा का पता ही नहीं। तैयार होइ गए बड़काई जिज्जी? हाँ, वह हम तो तैयार होइ गए, जाइत है। अब का करी, तो ऐसा कह रहे हैं, तहूँ चली जा, तो कहा तुम जाओ, हम भइवा का बुलाए हैं, और जो तो भइवा आए जाए तो बहिने तो जाई है। अरे जिज्जी, हमार टेंशन ना करो, तुम जाओ, हम चली आउब। बाबा, हमार भइवा कहाँ आवा है? भइवा आई जाई तो हम जाब खिचड़ी करे। तुम जाओ, हियाँ टेंशन ना लियो, खाना पानी दाना बनाई के धरी के बूढ़ा का, तब जाबे। हाँ, अच्छा ठीक है, ठीक है, ध्यान रखियो, हम जाइत है, सब तैयारी करके तोहूँ तैयार होइके चली जायो, लड़ाई फड़ाई ना करियो, ठीक है? अरे हियाँ के टेंशन ना लियो बड़काई जिज्जी, तुम जाओ, काहे हियाँ टेंशन लेतु है? जातू नहीं बड़काऊ, कहाँ है आखिर, बुलाओ, जाओ, अब तुमका टेम हुआ तो खड़ी होती देर से। का जानी कहाँ उफारा थी बड़काऊ, कालिन संझवे के बताई दीना है कि हम सवेरे में तैयार होई जाबे, जौन है हमका खिचड़ी करा लायो जाए, छोड़ी आ जा, फिर आओ चाहे जहाँ घूमो आए आपन। हमारी बहिनी होरी सब आई गई नैहरे में। अरे बड़काई जिज्जी, जल्दी तो ना तू, जल्दी तुम बस से निकर जातू, 1 घंटा उनका बड़काऊ का नहीं है, जनतू कब टेम पे आवत, कब कौनो चीज में। हाँ, लागत बतिया तो सही कहा था रे, जल्दी ना बे, जल्दी बस से निकर जाबे। एक काम करी, चली बैग उठाई और निकल लई हियाँ से। अरे बड़काई जिज्जी, ला बैगवा हम ले ले पहुँचाई दे तुमका, बैठो बस पर बैठाई दे, निकरी जाओ, जाओ, बड़काऊ बड़काऊ के इंतजार ना करो। हमसे कहिस बस अब्बे आई था, अब्बे 5 मिनट में, 5 मिनट करत करत गायब होइगा। अरे बड़काई जिज्जी, तुम अब्बे हियाँ खड़ी है, हम तो जानी तुमका लइके गए बड़काऊ। का करी रे, झिनकू के बप्पा अब्बे अउबे नहीं भए, कहिन अब्बे आई था 5 मिनट में, हम बैग वैग लिहे खड़ी है ना। अरे बड़काई जिज्जी, उनका ना, बहुत लापरवाह हवे बड़काऊ। चलो बैग उठाओ, आओ बस पर बैठाई दे, चलो फिर चलो। पकड़ लिहा चटकीला, कसके पकड़ लिहा। हाँ, पहली बार हम ई वाली बाइक चलाइत है, कसके पकड़ लिहा। तुमका 2 मिनट में हुर्र से छोड़ी आई जाए, तब फिर आई घरे। तुम्हारी खातिर हम बहाना वहाना बनाए के आए घर से। अरे तुम टेंशन ना लियो बनवारी जी, हम बहुत बढ़िया से पकड़े हैं ना। चपक के बैठी जाओ चटकीला, चपक के बैठी जाओ कस के। हाँ, शर्मा अरमा ना, पकड़ के बैठी ले कस के बाइक में, यहाँ डेराव ना कहू कहीं। अच्छे से बैठी जाओ, चली हुर्र से लेके छोड़ी आई चला, ठीक है? अरे बनवारी जी, अरे एक तुमहिन त हा हमरे गाँव में यहाँ जौन हम अतनी, अतनी केयर करत हो, अतना रखवाली करत, अतना ध्यान देत हमका, हाँ। ई तो तुमका हम बहुत मोहाइत है। चलो खिचड़ी कराए आ, चला अम्मा हमार रस्ता गरते होई, कहत होई, "माँ बिटिया कब आई, कब आई?" हाली से चलो। अरे यार, साड़ी वाड़ी पहिर लेतू है। अबे जौन वही दिन दीना रहे, 4-5 दिन पहिले जब हमार तनख्वाह मिली रहे, तो लइके तुमका 1000 रुपया के साड़ी आना है। उ साड़ी वाड़ी काहे नहीं पहिने यार? साड़ी वाड़ी पहिर के चला करो हमरे साथे, बढ़िया अच्छे से बन के कहूँ चला करो तो। ए बड़काई जिज्जी, हम कहूँ सपना त नाई देखित है? चूंटी काटो का चूंटी? अरे बहिनी, सपना नाई देखतू, ई हकीकत आए बहिनी, हकीकत। यही के पहिले बहिनी ये चटकिलिया निखरे, बड़काऊ निखरे, यही का अच्छे से प्रसाद दूनो जनन का दई दीन जाए। अरे हाँ बड़काई जिज्जी, हम तो सोचा कि बड़काऊ कौनो काम में अटकी गए होइहैं। अब बता ले भला, तुमका त्योहारी करावे नहीं लई जात खिचड़ी, चटकिलिया का लई जात है, वह बाइक से। आ तुमका कब्बा कहूँ लई जात तो साइकिली से लई जात है बड़काई जिज्जी। हे बड़काई जिज्जी, जा बड़काऊ तो बहुत ही ज्यादा गलत करत है कब्बा कब्बा। अरे बड़काई जिज्जी, इनका जाए का मौका ना दियो, जल्दी से पकड़ो, रोको इनका, रोको इनका बड़काई जिज्जी, कसा की चटकीला लइके जात त्योहारी करावे, हैं? त्योहारी करावे लइके जइहें, तुमहिन का जइहें बड़काई जिज्जी, रोको जल्दी, रोको इनका। ला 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 ला। अरे बनवारी जी, तुम्हरे साथे बाइक में बैठ के जऊ मजा आए रही, जैसे जन्नत की सैर कराए रहे, जन्नत की। हाँ, तनी बढ़िया बाइक कहाँ पाई गयो? अरे यार, हम अपने दोस्त से मांग के लान, दोस्त से। हम कहन, "यार, दई दिया हमारी प्रेमिका का यहाँ घुमावे का।" ये चटकीला, फटाका उतारो नहीं बहिन, तुमका हम काड़ी दिया बहिन। मने हमरे बड़काऊ के साथे तुमका बैठे के हिम्मत कसा का पड़ी? जौने जगह पर बड़की जिज्जी के बैठे के चाही, उ जगह पर तुम बैठी है। ये बनवारी जी, बचाओ, बचाओ, छोटकी आइ गए तुम, हाँ। अरे बाप, अरे बाप, अब का होई? बता चटकीला, बता, बता, जई हमें बड़काऊ के साथे, नोचे तुम्हारा दांत, तुम्हारा बाल, अच्छे से तुमका बहिन कूटे काड़े दई हम। ये बड़काऊ, ये तुमका कहूँ भागे के ज्यादा जरूरत नहीं, उतर के नीचे आवा ऐसी, बड़ी जल्दी भागे ला। नीचे। बड़के जिज्जी, लिया हम पकड़ ली, नहीं भागिहैं ना बड़कऊ, इन्हन का अच्छे से बताओ। बकसिया ना बड़का जिज्जी, बकसिया ना, इनका पकड़ के लान ना, इनका बड़कऊ कहिया, इन्हन कहिया अच्छे से यार लतियाओ, अच्छे से बड़का जिज्जी। बता चटकिलियो, बता, बता चटकिलियो, जइहो, जइहो हमरे बड़कऊ के साथ? अरे नहीं, हमका छोड़ी देबा, छोड़ी दे छोटकी, हम ना जाबे, हम जाबे ना करब बिल्कुल ले। हम पैदर पैदर चली जाबे, यक्का तांगा ले लियाबे, टेम्पू वम्पू ले लियाबे। तुम्हरे बड़कऊ के साथे हम ना जाबे, हमका छोड़ी दे। खिचड़ी करे जाए रहन, जाए देवा, जाए दे। तुमका का कही छिनको के बप्पा, तुमका का कही हम, बताओ पहिले, तुम का कहे? अब 2 मिनट में आए रहन, 2 मिनट में आई, अब 2 मिनट में आवत आवत हियाँ ई गुल खिलाई रहे, हियाँ चटकिलिया के लइके जाए रहे खिचड़ी करावे। हमहू का कब मोटरसाइकिल पर बैठाए के लइ गए? हमका तो हमेशा साइकिल पर बैठाए के लइ गए। अरे अब मोटकी, हमें माफ कर दे, अब न जाबे हम एका लइके, अब न जाबे। चल चल, इही बाइक में, इही बाइक में तोहिका लइके चली खिचड़ी करावे, चलो। अरे बड़कई जिज्जी, तुम कौनी तन की है? जाबे तो करबे करियो, पहिले इनका अच्छे से प्रसादवा दे दियो। नहीं नहीं, हमका तुम्हरी बाइक से जाइन का नहीं, तुम्हरी मोटरसाइकिलिया से जाइन का नहीं। अब तो हमका तुम्हरे साथे जाइन का नहीं, पहली बात हमका तुमका साथे जाइन का नहीं, ई बीत के मनइन का लइके। अरे ई काया होई रहा, अरे ई काया करत जाता सब जने? ई खिचड़ी करा जाए रहे कि मारपीट करे लाग रस्ता में है? काया करत रे? ये मोटकी। बूढ़ा तुम चुप्पे बोला ना, तुम देख लियो आज हम का करी, तुमका कलाकारी देखाई आज तुम्हरे बेटवा के। हम का कही ना, बस 2 मिनट में आई थे, और 2 मिनट में हियाँ चटकिलिया के लइके खिचड़ी करावे जाए रहे। आ हम हियाँ जाइत रहन बसिया इनका बनाता बनाता। अरे अम्मा, बचाई ले, बचाई ले अम्मा, तोरे आगे हाथ जोरी थे मोटकी, बचाई ले अम्मा, तोरे आगे हाथ जोरी थे, मोटकी से बचाई ले हमका, मोटकी से। बोला चटकिया बोला, आज के बाद मिलिहा कि तुमका धूम धड़ाम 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 दई बहिन। या पूछो जांचो ना इनका ससुरिन का यहाँ, इनका अच्छे से आज सबक सिखाई दिया। ये मोटकी, त्योहारे के दिन काया कर, चार मनई देखिए तो का कहिए, छोड़ी दे अच्छा ही का, छोड़ी दे, मानी तो गलती कर दी सोई, छोड़ी दे अच्छा बा। बुढ़ंचा चुप्पे जहाँ खड़ी हो खड़ी रहो, नहीं बन तुमहू कही इतना पटकना दीन जाई। अरे छोड़ी दे, छोड़ी दे, हाथ जोड़ी तो, अरे मोटकी छोड़ी दिया ना। बता झिनकू बाबा बताओ, आज के बाद मिलिहा चटकिलिया से? अरे नाही मोटकी, तो कसम खाई, तो कसम, कब्बो हम मिलबे न करब, कब्बो, कब्बो चटकिलिया कइती आँखी उठा के देखबे ना। छोड़ी दे, छोड़ी दे, अब सुखवा आवत हो, वही के गाड़ी लइके जाइत रहे ना, छोड़ी दिए, नहीं तो का कही, छोड़ी दे। चल यही गाड़ी में बैठा के तोहिका लइके चली, खिचड़ी कराए आई। नहीं, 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 रह दियो, तुम्हरे साथे तो हम खिचड़ी करे जब्बे ना करब, अब जब्बे। आए बड़ा खिचड़ी करावा, खिचड़ी करावन कहा था ना हमारी जिज्जी का, तब पहला वही कराई दे तू। बोलो चटकीला, बोलो, आज की बात तुम कसम खाई लियो, तुम कसम खाई लियो कि बड़कऊ से मिलिहो ना, बताई दे थे। नहीं, आज तुमका हम फोड़ फाड़ डरबे तमामू, तमामू जाए लाग हम छोड़बे ना आज। हरिया काकी बचाई लियो, बचाई लियो अपनी छोटकी से काकी हो, काकी बचाई लियो। कलाकारी देखाए तो रहता बनवारी, तुमहू भुगता अब। दिया प्रसाद, दिया अच्छे से मोटकी, अब महू ना कहबै। इका चाहे जतना मना करब, लेकिन जाई वही के घरे, मार कस के मारा, त्योहारे के दिन यहाँ पाई जा प्रसाद। अरे नाही मोटकी, मारी सुना काया खातरी अम्मा, तू हूँ तो बचावत नहीं ना, उ जौन है कि कहा था मारू मारू। अरे ई काया हुआ था यहाँ भाई, ये लड़ाई वड़ाई कैसे हुए लागी? चंपा दीदी का बुलावन का पड़ी। भागी जा चंपा चमेली होरी, चुप्पे हियाँ से, नहीं बहन तुमहू का पटकना दिया भाई, नहीं चुप्पे हियाँ से निकल लिया।